का करबू, रानी विक्टोरिया बनबू? तोहरे गाँव में तो भूत ही ना विक्टोरिया बनवे बिना। ए कल्लू क मम्मी, ए कल्लू क अम्मा। हाय, हाय। कहत ही मनई लगा हन, धान लगावत हन, जात ही डाँड़ मेड़ देखे। अब कतौ जाओ वो मत, यहीं घरे चुप मारे पड़ी रहो। तू डाँड़ मेड़ देखे जाता, कोनो सौतिन के देखावे जाता ढकना लगाए के। ई डाँड़ मेड़ के देखे जाता चश्मा लगाए के। अरे अखिया काल खोलवाए है ना, एक वजह से लगवाए है। तो आँख खोल दे, आँख खोलवाए है। हीरा बन के जाता है, डाँड़ मेड़ करे नी बहुरू नहीं ते। अरे तो डँड़वा मेड़वा ना जाए तो वहाँ पनिया बह के दूसरा तरफ चला जाए। सब पता बा, चट्ठ बान लुखिन ना, ना देखावत कैसे चले? यहाँ मेहरारू के देख के सुलगत रही, जइहीं वहाँ हीरोपंती करे। अच्छा, ना चश्मा लगाए के जाब, ला चश्मा पकड़ा, ठीक है? हाँ। लेकिन जितना समझाए देता ही, और रची दुलहिन बलहिन हऊ, रच के हेके ढाके तोपे रहा करे, दुआरे चट्ठ बुढ़ापा आवत हन, देवर छौत आवत हन, हाँ, तो खोल के बैठी रहबू। तो कैसे खराब है, ही जो मुँह ढाक के बैठी रही? खराब ना, खराब ना है। केहू से करिए काबर रही का? केहू से खराब है का जो मुँह ढाक के बैठी, ऐसे बैठे? खराब ना हो तो जा रोडवा बैठा तब ना, देखा पूरा गउँवा। हाँ, जाब वहाँ हुई रोडे बैठे गोड़ फैलाई के। तू है बस खाली मौका मिले चाहे मेहरे से लड़े बिना, बाहरे में चट्ठ मेहरारू मिल जाई। और भौजी ठीक हऊ? एसके मेहरारू के पूछा मत। कौने मेहरारू से बतियाने हम बतावा? बताई हम? कौने मेहरारू से बतियाने? चलो ठीक बा, अब तोहर पकड़ा तब लतियउबो करब, वही हाँ, तो ठीक बा, हम जात ही, हाँ। डाँड़ मेड़ बान्हे, घरे में रहू, कतौ जाऊ मत। हम चाहे जहाँ जाई आई, तोहसे का ले देख बा, अपन काम करा तू। बतावा ला भलवा तू, मेहरारू हमार हौ, त हमसे ना मतलब बाटे, त का हमरा बाप से मतलब बाटे? खाली बाहरे मेहरारू से मतलब रहा, त भीतर कोनो ना मतलब रहत है। औरो कोनो मतलब देखावत है? पगली धीरे से बोल। काहे? गाँव वाले सुन जाई, का कही? लाज लागत है, इज्जत चली जाए। एक चीज घरे में रह पगली। बकवास करता है। घरे में रहू, कतौ जाओ मत, हम जात है, हाँ? जा बाहर से मैं करा। हाँ, जाओ मत कतौ। पापा, पापा खाली करे यही। चश्मा लगाए के जइहीं बेहरू नहीं ते हीरो बनते हैं। अब ससुरारी जब जाए खोज करब, ढंग करज के पैंट शर्ट पहन के, ना हम जैसे है वैसे ही चलब। तब हमरे नैहर जाए बिना इनका जरी जात कुल सामान। धाने खेते में जाए बिना ढकना मकना लगाए के तैयार भा हैं। अब हाँ चलब ना, महू खेतवा में देखब, चट्ठे बाएं ने लुखिन ने, ही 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 करही उन्ने से। 4 बज के चली, हमहू गोरू चौवा के कोयर पानी चलाए देई, नदी गड़ू दिमाग खराब कई चला गए। आमे ना ढकना लगवाई देई थे। कि मजा मारे बुढ़ऊ पतोहिया फसाई के, बेटवा के अपने बम्बई पठाई के, आ मजा मारे बुढ़ऊ पतोहिया फसाई के। 4 बज गवा बाटे, चली तनी चाय ओय पी के आई। बिना चाय पिए जान ला दिमाग हमार फ्रेश नाय होत। अब पतोहिया से कहा त उ सुनबई नहीं करत। चली चौराहा पर। 50 ठो गोरू चौवा बांध दे हन खाली हमरे भरोसे। ई बहुरू। हौदा कोर का एक गा होतन त ना बनतई, 10 मिनट लागत। कुल हमरे मत्थे मर देहे हैं। अरे दुल्हनिया या। ए, हाय। हाँ बाबू। काहे इतना तै खटत है? का करी, का करी के खटे? ई भरी जवानी में तोर खटई के उमर नाई ने। तोहे एक बस दिखात हमार जवानी, हमार नदी गड़ा आदमी बा, ओकर तो आँखिए फुटिए बनाए दिखात है हमार जवानी। सुनबे पहिले। का? ई उमर ना खटिया खटई वाली है, गोरू बछरू वाली नाई। अब का कही बुढ़ऊ तोहे? जब उमर तोर 45 होए ना, तब खटे, ऐसे तोर सास रही ना, हाँ। रात की खटाई खटिया पर, और दिन में जाई काम कराई। अच्छा। घरे काम नाई करत रही नो। तोहार बेटउआ केकरे चला गवा, हमरे इतनी नहीं समझ में आवत। हाँ, बेटउना ना, हमार ना होए ना, ओकर माई छिनार निकल गई रही। एक दाई ने हमरे बड़के भैया के साथे अरहरी में पकड़ा गया। सही बाबू? सही। फिर? हाँ? तब? तब का हो? उही के लागत है, देख हम गोर रही, उहो गोर रही, तो ओका कैसे करिया पैदा हो जाई? इहो बात है। हम का कहत रहे हैं, कहाँ जात है? अरे जात है चाय पिए। पियउबे का ताई? पीबत काहे ना पियाऊ? पियउबे? हाँ। बोल फिर। चाय? बुढ़ऊ, चाय के बात करत ही। अरे हम सोचे पियउबे तई कहा। पागल है, हाँ? हमरो जिंदगी चानी कटत, अगर बेटवा ना पी पावत होई त बताए। हाँ, बेटवा के सहूर जिन सिखाया, कुछ बुद्धि उद्धि जिन दिहा। लड़का बच्चा कहिया होई, एक कलुआ के पैदा कर देन, दोबारा हिम्मत न पड़त नदीगाड़ू के। हाँ? ना हिम्मत पड़ता? का हिम्मत पड़ता? रात के कई ओरी मुँह फेर के सो जाई, केकर लगे जाई हम? सुनबे, कबो मौका दे, हड्डी कबड्डी खेल जाब। तब बस इहे तो कुल रह गया बाबा। चाय न पी चली का भीतर? चलन जाया ना, मारबे कटोरा से मुँह फाट जाए। का छनछनात यहाँ? खटिया खटई वाली चीज है, गोरू बछरू के नाय। इहे चीजिया ना अपने बेटउआ के सिखाई दिया। बेटवा हो, खटिया कबड्डी कैसे खेली जाता है, तो तोहार उमर नाई है, हड्डी पड्डी का सरक ओरक गए, बुढ़ाई दइया खटिया पकड़ लेबा। अरे तो हम कैसे सिखाई देई? चला, अगर तोहका नहीं आवत होई, चली सिखाई देई अंदर। बा एकदम छिनरई क्या? हाँ, आज ना हमार कुल खानदान छिनरई रहा। तुमसे बातें करब बेकार है, जात है हम गोरू चउआ के पानी कोयर करे, आए बहस करता है। का गरमात यह तू? गरमाई ने, अपने बेटवा के सामने ऐसे बोल लेबा तू? बोले तो हम बोल देई जो ना तोहरे माई बाप के सामने, वो तो बेटवा आटे हमार। अच्छा चला जा हट के, हट के चला जा यहाँ से। दुल्हनिया लेकिन तै बड़ी सुंदर है। अरे हम मार मोड़ देब भाई। बुढ़वा देखा कितना रोमांटिक है। एक नदीगाड़ा हमरे आदमी जरे ले आए बा। रात के सोवा अपनी ओरी खींचत कहीं हटा, हमरे घर मत आ। नदीगाड़ू अबे तोहरे घर मत आवे ठंडी, जब सटबा ना तब तोहे सटवाएब हम। एक लात मार के भगाउब, भगबई करबा। फुकौनो। अरे भतार करे खेती, मेहरा पोए रोटी, भतार। अबे वो कहाँ? कस दे तई कहाँ लौटा है? अरे घर है मेड़ बांध है, मनई लगा हम धान लगत में। हम जात है चाय पिए। चाय पिए जाता है? हाँ। अरे कहे हो तो दुल्हनिया बनाए दे चाय ना। अरे चौराहा पर के चाय में ना जौन स्वाद बा उ घरे वाली ना है। अरे तो रहिए कल्लू के मम्मी कहाँ से चाय पी के देखा? कहे तो पियाए दे, लेकिन उ कहे ना पियाओ। का पियाए दे? अरे वही चाहिए बेटा। अच्छा तो उसे सही सही बोला ना कि चाय पिए के मन करता। का उल्टा सीधा बोला, वो पतोह हमार। अरे ठीक है, बस तोहरे ना संस्कार बाबू रहे तो घर स्वच्छ रहे। अब जाए छोड़ो, चाय पिए मत, जितना दूर जाबे 5-10 रुपया खर्चा होए। तो का करी, चली घरे पियोगा? हाँ घरे चला, हम बनवावत है चाय ने। पक्का? पक्का, का करे इतना दूर जाता है? हम बेटवा एक चीज और बाटे। का? हम तोहार मेहरारू भड़की बाटे खूब। के के तो है? ना तोहरे ऊपर, तू घरा काहे नहीं रहता? अच्छा बाबू, अच्छा ई बताओ। हाँ। मान ला हम घरे रहत, खेती बाड़ी के समय खेती बाड़ी के करे? वो बात ठीक बा बेटवा, अबे नया नया तोहार बियाह भवा, मेहरारू नई नई बा, कहूँ और से फंस गई ने, तो जिंदगी भर तू रोवत रह जाबे। अरे नाही बाबू, ऐसन काहे कहत है? हमार कल्लू कम्मा ऐसन थोड़ो कह सकत ही। अरे बेटवा, स्त्री के चरित्र और पुरुष के भाग्य के ऊपर कभू भरोसा करे न चाही। कब बदल जाए के, कौन मरद देख के बदल जाए। ऐसन बात बा? ऐसे नहीं बात है बेटवा। तब एक काम करो बाबू, तू जा बाजारे चाय पी के, हम जाता ही घरे भागब, जाना? हाँ, हाँ, हम जा, जा, जा। बेटवा। कम से कम सारे तोहार आँख तक खुली, जा अब घरे, रात की खटा खूब, ताकि दिन में कौनो शिकायत हमका ना मिले। अरे भगवान। प्रणाम भौजी। खुश रहा भैया, और का हाल चाल बा? अरे सब ठीक है, ये है उमर में भतारे सहे सोवे के समय बा, त तू अब कोर भरत यह बाहरे जमाना। मजा ले ले भैया तो हूँ, ठीक बा, हमें पता बा। हाँ। तो उनके अंदर दम तो बा नहीं, जगह जगह बैठ के कोनो सॉल्यूशन लेत होई, यही नाते तो ए, तो तेतना टेंशन लेके का जरूरत बा भाई, हम लोग जिंदा है ना। उनका सही कहे, हाँ? तोहई तो बाया है। अरे अब गांव के देवर है, इतना तो हो ही सकत है। हाँ, तो गांव के प्रसादी ना है अगला भैया, थोड़ से तोहऊ ला, थोड़ से तोहऊ ला, थोड़ से तोहऊ। हाँ, दाना प्रसादी तक मरबई करब, अब हम बदमाशी करबा हमसे भौजी, कहा तई भैया रतिया में सट लेथिन कि नाय? तोहई का करे के है? अरे न सट पावत होई तबे हम लोग है, ई बतावे चाहत है हम। भैया के समनवा ऐसे बोली लेबा? अरे भैया समनवा बोले का? हाँ, का जानी का करता है किसी? तब तो गाड़ी पोंछ ना भगबा पिनपिनात कहीं। ना, इतना डरपोक ना है यार। नहीं है ना? ना। ठीक बा, तो भगबो जिन किए जब आ जाए ते। मर्द है, 56 इंच के सीना बा हमार। हाँ, इतनी से सीना नहीं, 56 इंच के, नहीं लड़की टेप लेके आवा, हम नाप के दिखाई। हाँ, प्रणाम भाई साहब। का करत है क्या? वो का है ना, हम कहे कि भौजी अकेले परेशान बा, तई हाल चाल ले ले, तो ये कोरवा हम कहे भरवाई दे, आ चारा डाल दे भौजी। हाल चाल ले बिना हम पर्याप्त है, जा हटा, जा दुआरे अपने। प्रणाम भौजी। जा, जा। हाँ, प्रणाम। काहे फाट गया? भागे 36 इंच के सीना लेके। या का करत रहू ओकरे संगे? का करत रहे? गाँव के देवर लड़कियां हैं ना, आवत जात बातचीत कर ले तो का होई गवा? देवर है ने, बज्ज छिनार बसार गाँव के आके। हाँ, तो बहिन छेड़ दे रहन का? ए, बहिन ना छेड़ दे, लेकिन मेहरारू जरूर छेड़ दे, या बताओ। हाँ, सही कहा, जैसे तू दूसरे दूसरे की मेहरारू छेड़त है। ए, लाज लागे चाहे, तो फिर अपने मन से तू कैसे कहा किया? नहीं, आवत है चेठ बिलारी से मिलके। अच्छा, जब तोसे मिलत तब तैसे हमसे बहस लड़ावत है। कैसे करी बहस, कैसे करी बहस हम? जो अच्छा चुप मार, गोरू कोए डाल, हम जाते हैं प्रधान से मिले। इहे तो कुल हमें करे के बा। गोरू चौवा देखी, तोहे देखी, तोरे बाऊ के देखी, कलुआ के खनिकार दे, ओके देखी, और हमरे जिंदगी में कुछ बढ़बे नहीं की। और का करबू, रानी विक्टोरिया बनबू? तोहरे गाँव में तो भूत ही ना विक्टोरिया बनवे भी। अच्छा सुनो, हम जाते ही प्रधान के यहाँ, और बाबू हमारे यहीं बाजार से, उन्हें मना के आई, अहीं तो पियाई दू, ठीक बा? हम जाते ही प्रधान के यहाँ। ये कह गन पिया दू। हमार आदमियो पगलाई गवा बा। दुल्हनिया, अरे सुनबे रे, बेटवा कुछ कहे से हमार बोलती नहीं, नहीं। हाँ बाबू। अरे बेटवा कुछ कहे बा हमार? हाँ, कहे त हन। अरे का कहे बाटई? तोहई का कहेन है? अरे कहन कि जा पतोहिया पियाई देई। तोसे का कहे सा? हमहू से तो इहे कह गएन है। त पियाओ, काहे लेट करत है? पियाओ। आवा। करे है कल्लू कक्का। अब बुढ़ऊ ससुर नाती तोहे हम का कहे रहे, पिए बिना का पिए है? अरे तोहे का कहे रहे, पिया बिना का पियावत है? नदी गाड़ो तो हो, तो तोहे का बाबू वही पियाई दू? तो पियावा ही बाबू के हम जात है शमशान। अरे बेटवा। का हो? तब का तू का गा रहा हूँ भाई? तो का हम चाय बना दे, चाय कहे रहे पिए बिना। अरे हम ही झगड़ा कर रही ना, जा घर दुआर छोड़ चला जाता है, जा सारे। अब तो जाबे करबे, अब तो पी रहे हैं, अब तो पिया दे हैं, अब तो जाबे करबे। अच्छा, यहाँ आके बतिया ना, इतने दूर। अरे, कतौ नहीं आवा, वही बुढ़वा पिया, पियावा, हम ए, कल्लू पापा सुना था? जा, जा। कल्लू पापा सुन बा।